गोलगप्पे खाओ गोलगप्पे, 10 के छह गोलगप्पे, गोलगप्पे वाला गोलगप्पे खाओ गोलगप्पे, ताजा चटपटे गोलगप्पे। अरे निरहू, तू गोलगप्पा के दुकान कहिए से कइ लिहो हो? हम तो जनबे नहीं किहन। वो तो देखेन सुनेन कि गोलगप्पा बिकात है, तो हम कहन चली एक प्लेट खाए आई। तू तो अपन जान पहचान के मिल गयो। कहिया दुकान खोले हो? अरे पुरबाहा, का करी, बड़ी सत्यारी रहत रहा, तो कुछ सोचन कि काम धंधा कइ ली कि दुई पैसा का आगम होई जाए। यही के नाते गोलगप्पा के दुकान खोल लिहन। आओ, आओ, बैठो, कुर्सिया बैठो, तुहें एक प्लेट गोलगप्पा खियाई दी, खाई लियो। नहीं, नहीं, हम तोहरे दुकान पे गोलगप्पा नाहीं खाब। तू पानी वानी धरले नाहीं, हम पानी कैसे पियब अगर तीखा उखा लाग जाई? अब केहू देखी तो वहो बदनामी कि आई गई फ्री में गोलगप्पा खाए। गोलगप्पा खाइला हमारे रानी, हम तुहें पियइबे ठंडा पानी, गोलगप्पा खाइला हमारे रानी। अच्छा, तब इतना जिद करत हो तो लाओ एक प्लेट खा लेत है, लेकिन ये बताओ बड़की जिज्जी का अब टाइम वाइम तो नाहीं भय बाय, ना तो एक बार लड़ाई लागे। अरे तू बैठा पुरबाहा, वैसे बड़ा दिन बाद हमसे मिली है, और उ मनहूस का तू नाव ले लेली, वही कारण तो हम दुकान किहन कि वैसे छुट्टी मिला रहा है कुछ देर। अच्छा बैठो तू, दिए तुहें एक प्लेट, चीखो गोलगप्पा हमरे हाथे का। लाओ अच्छा एक प्लेट दियो चीखी, नीक बनावल हो कि नाई। अरे बड़ा बढ़िया बनाए हो गोलगप्पा तू तो हो निरहू, हमार दिल जीत लिहो। बहुत नीक, बहुत स्वादिष्ट बनाए हो। काव काव डारल हो एमहा? अरे ई बहुत सीक्रेट बात है कि एमहा हम काव काव डारेला, लेकिन बढ़िया बना बा ना? हाँ हाँ, बहुत बढ़िया बना है। लागत है तुहें बड़की जिज्जी कुछ बताई है, तब तू इतना बढ़िया बनाए पायो है। कहो बड़की जिज्जी खाला वो तुहें परेशान करली कि नाई करली, कि ठीक से रहत ही अब तोरे संगरी? अरे हम तुमसे कहित है, वह मनहूस का नाव ना लियो, लेकिन जब से तू आए हो वही के नाव लिहे जाते हो, तो बताई दिया था तुहें अब। अरे एक बीबी मिली, वो भी झगड़ालू मिली, क्या बताऊं मैं तुझे ओ रानी मेरी। अरे काहे तू इतना दुखी होत? हम तो तुहें कहबे किहे कि अबियर सबियर जब तहार मन कहे हमरे के यहाँ चला आवा करो, मन बहिलाए जावा करो, तो तू झूठो परेशान रहलो, डरान रहत हो, हम मोटासी के नाई होते हो। अरे का बताई तुहें हम पुरबाहा, वो हम मोटासी के नाई हम डरान रहित। वो सार जौन कलुआ करेठवा बा, वका डरान रहित, पता नहीं कहाँ सरवा लखत रहाले और जाई के मोटासी से पियस होई जाले। बस उ चढ़ी बैठली हम्मे, जनते हू पातर दूबर मनई है, वही में हमार परान निकल जाले एकदम। हाँ, ये तो बात तो सही कहो, कलुआ तो बड़ा हरामी है ये बाय, कि उ लखत रहाला हमरे दोनों जने के कहाँ बाटी कहाँ नाई। अच्छा हम चलित है, नाई तो कहूँ बड़के जिज्जी आए जइहैं ना, तो वनहू लड़े लगिहैं झूठो। अरे हे माई, आए नाई जइहैं, हम तोहरे लोग के बतिया जब से आई है तू, हम लखते रहन, सुनत रहन, काव काव तोहरे लोग बतुआनी। अब तू चले लागी तो हम गना के रंगे हाथे पकड़ ली, नाई तो कहबू हम कहाँ रहन। अरे ई का हो निरहू, हमें लागत है जैसे बड़की जिज्जी आई गई का हो? लेव माई, पछवा नाई हम अगवा आए खड़ी भन। अब निहार लियो, तू देख लियो हम्मे। जे गोलगप्पा आए फ्री में बैठ के लीलत हियो, तोहर भतार खोलाए रहिन दुकनिया जौन चली आई बैठे। अरे नाई हो झिनकू के माई, तू काहे इतना रिसियात हो? अरे ये पहुँचते पहले हमें 20 रुपया दिए हैं, तब जाके ना हम गोलगप्पा दिया ना। कहे ना बोहनी के टाइम फ्री में हम नाई खियावे आए पाइब। तू झिनकू के बप्पा एक्को जमान बोलेव ना, तब से मनहूस मनहूस और मोटासी किहे जात रहे हो हम्मे। और तौने तू इनसे पैसा लेबो, रानी रानी कह के गाना सुनावत रहो। चलो आज संझा घरे तब तहार न कुटाई किहन, तो कहो का बुजरो काव कहे रही। अरे, यस लड़ाई करबू ना ग्राहकन से, तो तहार दुकनियो टूट जाई, चली वली ना, ये का हम बताई दियत हई। हम तोहरे ऐसा ग्राहकन के जरूरतो नाई बाय कि उते पहुँचते डोरा डारे लागे। इतना दिन से छोड़ाए रहन कैसो, और फिर पहुँच गई जैसे ये दुकान के फ्री में खाए खाते। भतार काटो, भागो यहाँ से।